हाँ, हाँ, आओ, चला। चला। अरे ससुर नहीं के, कहाँ तालाबो कोरिया जाता है? नहवासा है का? रुक, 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 रुक। रुका सारे यार, तोका बताई। हे, आई तोरो सब मरवा, हियाँ आओ। आई तोरो सब मरवा। हाँ मुखिया जी, आइ गे, आइ गे, लियाइ के आवत है। हाँ, हाँ, जल्दी आओ। आवत है। कहो एतवार सोमवार, भियान तो गुड़िया है। अरे मुखिया जी, कहाँ पुड़िया है? बताए देता, जाइत पेट भर खाए आइत और वैसे ना एक झिल्ली कचौड़ी चुराए आइत। काहे से पूड़ी खाए बहुत दिन होइ गए। ता ससुर नहीं के, हम गुड़िया कहत है, तनका पुड़िया सुनात बा। अरे तो मुखिया जी, हमहू पुड़िया कहत है, बुढ़िया ना आई। अरे राम हो। हे आई तोर भाई, अब तही ने का समझाओ, समझाओ का। सारे नहीं के, मुखिया जी कहत हैं गुड़िया है और तू कहत है कहाँ पुड़िया है? अरे दादा हो, सही कहा बाटई, अन्हरे का के रोवा, अपन आँख दीदा खोवा, न कहत पाप है, आ कहत गाले साफ है। हे भी, हाँ। तई बताओ, काहे के मुखिया जी के पेल देते? मुखिया जी कुछ गलत बोलन का है? काव, मुखिया जी के लग्गा, लेकिन यार हम तो तोहका मारे हैं। ससुर नहीं के, अगर तू हमका मारे होता तो ना हमरे लागत, लेकिन तू मुखिया जी के मारे हा। अरे यार, अब का करी? अच्छा, त ई बताओ, मुखिया जी जौन कहेन हा, तै समझे कि नाहीं? का समझे है? मुखिया जी कब बस पुड़िये पुड़िये कहत रहेन, फिर बुढ़िये बुढ़िये कहे लागेन, और अब ताई चुड़िये चुड़िये चिल्लाते हैं। अब एहमे हम का समझी, तहन बताओ। अरे सारे नहीं के, हम चुड़िया चुड़िया नाहीं कहत ही, हम गुड़िया कहत ही, गुड़िया, जेकर नाग पंचमी कहत हन। ऐ त का हमरे कनवा में चिल्लात है, हमका सुनात है, बहिर थोड़ी नहीं। हाँ सारे, अब सुनाबे करे, कहाँ से तोहरे कनवा में चिल्लाई बोले ही अब ना। मुखिया जी, अब आगे बोला, ई समझ गयो बाटे, तू गुड़िया के बात करत रहा। अच्छा, तब सुनत जाए। बोला। हर बार प्रतियोगिता में ना एक से एक तगड़ा से तगड़ा इनाम रखत रहे, लेकिन अब की बार हमरे पास बजट नाहीं न। कहे से कि अब की बार आई फ्लू बीमारी में ना हम गाँव वाले चश्मा बाँट दे, ओही में हमार कुल पैसा खतम होइ गवा। अब तुहिन सबे बतावत जा, इनाम में काउ रखी? अगर प्रतियोगिता ना कराउब, तो हमार गाँव नाक कट जाए। सही कहत है मुखिया जी, रह जा, कुछ न कुछ हम सोचत ही। हाँ, हाँ। काउ रखा जाए अब की बार, काउ रखा जाए? हाँ, मुखिया जी, अब की बार इनाम में ना चड्ढी रख दा। हड्डी? ये देखा मुखिया जी, तब तो भगत आदमी ना आए पहे प्रतियोगिता में। अरे सारे बहिरिया नहीं के, हड्डी नाहीं कहत ही, चड्ढी कहत ही, चड्ढी। ए तो ससुर नहीं के, तू बार बार हमरे कनवा में चिल्लात हा, काउ चाहत हा हमरे कनवा के पर्दो फाट जाए का, हम बहिर होइ जाई? अरे सरवा, बहिरे के समझाउब, अपने गाँड़ी में डंडा डाउब, एक बराबर है। अरे, आई तोरवा का सोचत है? आगे बोल और रच के तेज तेज बोल, जौने बहिरे सुन ले। अरे मुखिया जी, हम सोचत यही, अब की बार चड्ढी इनाम रखा, सस्ता दाम, अच्छा काम। अरे ससुर, का चड्ढी कम कीमत समझत है का, जौन सस्ता दाम अच्छा काम कहत है? अरे मुखिया जी, हम एका थोड़ी क्यों कहत है, तू जा चड्ढी बाजार से खरीद ले आवा। हाँ, तब पैदा करबे? अरे मुखिया जी, हम चड्ढिया पैदा न करबाए। तब का करबा? भियान गुड़िया है, जनता ही है। हाँ, हाँ, वो तो जनता ही, तोरे बताए से पहले भाई। और सब गुड़िया पीटे जात हैं, यहू जानता है। हाँ, हाँ, वो जानता ही। और ई तो जनता ही होबा, सब तालाबे में कैसे ओलियात हैं गुड़िया पीटे खातिर। हाँ, हाँ, वो जानता ही बिना कपड़ा के। बस, जैसे सब कपड़ा उपड़ा चड्ढी उड्ढी उतार के ना तालाबे में ओलियइहैं गुड़िया पीटे खातिर ना, वैसे हम हमार बहिरा भैया जाब, सब चड्ढी चुरा के ले चलाओ। ओकरे बाद तोहका दे दे पैक कई के ना, इनाम में रख दहा। हाँ, हाँ, बात ये सही कहते हैं, लेकिन एक कई बात की दिक्कत है, अगर तोधन दुन्नू मिली पकड़ाई जाबे ना, बहुत मार खाबे, बहुत मार खाबे। अरे मुखिया जी, तू दिक्कत जिन ला, हम और हमार बहिरा भैया ना चोरी करे में बहुत तेज है, कौनो दिक्कत ना होए। अच्छा, लेकिन एक बात ध्यान रखे, हाँ। केहू जान ना पावे चोरी चड्ढी है। अरे मुखिया जी, अपने गाँव में चड्ढी चुरावे न जाब, पड़ोसी वाले गाँव में जाब चड्ढी चुरावे। तब ठीक है, अब एक काम करे, हाँ। जा, जा, तू दुन्नू जने अपना अपन काम करत जा। ठीक है मुखिया जी, जात है। हाँ, हाँ। बहिरा भैया, चल घरे में अपने से अपन काम करी। दाम? अरे सारे नहीं के, दाम नाहीं कहत ही, काम करे कहत ही, काम करे के। अच्छा, अच्छा, अब चला। चला। आहा, माने के पड़े, भले एधन आन्हर बहिर रहन ना, लेकिन दिमाग बहुत है एधन के पास। कहो, अपने दीदी के यहाँ घुघुरिया लेके ना जाबा का? जाब तो, लेकिन जाए गुड़ियो पीटे आई, तब जाबे। और गठरी बांध के रखे रहो, हमरे आवे से पहले ना, तो ये हम चला जाए लेके। ठीक है, हम जाते लावा और दूध चढ़ावे, चढ़ाए के आई तब गठरी बांध देबे। और जात की ना दरवाजा बंद कर दिया, ठीक है? ठीक है, जा। हाँ। हमहू दरवाजा उरवाजा बंद कर दे, गाँव के लड़के सब चला गए, हमहू जाए जल्दी से। हे देखा नाग देवता, हम अपने गाय के एकदम शुद्ध पेवर दूध तोका ले आके चढ़ाए ही। ई दूध खराब ना होए के चाही, एका आइके जरूर पी लेहा। पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। करा डट के खूब कमाई, पैसा राखी तब देखाई। करा डट के खूब कमाई, पैसा राखी तब देखाई। अगर होई सके, अगर होई सके तो लड़का भी खेलाया करो, घूमने न जाया करो ना। अगर होई सके तो लड़का भी सौताया करो, घूमने न जाया करो ना। पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। साया साड़ी जादी धोइबा राजा बड़ा सुख पाइबा। साया साड़ी जादी धोइबा राजा बड़ा सुख पाइबा। अगर हो सके तो गोड़ भी दबाया करो, घूमने न जाया करो ना। अगर हो सके तो गोड़ भी दबाया करो, घूमने न जाया करो ना। पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। ओ पिया रतिया में देर से न आया करो, घूमने न जाया करो ना। अब एक काम करा दीदी, अरे आवा चली अपने सब घरे, अब इतना लड़के ना गुड़िया पीट गई हैं। हाँ सही कहत हऊ बहिनी, आवा चला जाए अपने से घरे। चला। चला। डाक जे, डाक जे, डाक जे, बास है। ए ससुर नहीं के, देख के चला कहत ही। अरे ससुर, का हमका देखात है क्या? हाँ? हमका नाहीं देखात है यार। अच्छा चला। हाँ चला। ही? हाँ? वह देखा सब गुड़िया पीटत हैं और वह चड्ढी निकाल गए हैं। एक काम करा, आवा चला जल्दी से चड्ढी चुराई ले। आवा चला। हाँ? चला। हाँ, हाँ, आवा चला। चला। अरे ससुर नहीं के, कहाँ तालाबो कोरिया जात है? नहवासा है का? नहीं यार। हाँ? नहीं। तब चला हमरे पीछे पीछे। चला। ही भी ही। हाँ। ही। हाँ। हिया देख, एक सेट है। सेट ओल है, चली क्या? नहीं यार, सेटवा का होए? हाँ? नहीं यार, सेटवा का होए? अच्छा, चड्ढी ले चली बस ना? हाँ, हाँ, चड्ढी लइया। हाँ, ठीक बा। आवा, चला अब। हाँ? हाँ, चला। चला। आओ, आओ, जल्दी, जल्दी आओ। हाँ, चला। ई सरवा केतना बासा होता है। ए बहिरा भैया, हमहू के लिया चल रे। हाँ? हमहू के लिया चला ससुर। अरे ससुर नहीं के, तोहका सम्हारी कि हम चड्ढी सम्हारी? ससुर नहीं, जब लियाई आई है ना, सम्हारे के पड़बे करे। का? जब लियाई के आई यहाँ, सम्हारे के पड़बे करे। हाँ, हाँ, चल। चला। अरे सरवा। ए भैया, अब बस करा, बहुत हो गया। गुड़िया बहुत पीट लेट गया, अब चला घरे अब। हाँ, हाँ, चला। हे भाई, हे, वो चड्ढी गायब होइ गई। अरे, हमारा चड्ढी गायब होइ गई। कैसे घरा चला चले? हे भाई, हमार तौली बा, हम तो जाती घरे, तू से ही रहा। जा तू, हे बे, चल अपने सब पीटे जाए, आज रात में गुड़िया पीटे, जब रात में भाग चले होए। हाँ, हाँ, चल। जा तू, जा। हाँ, दरवाजा बंद है, एकर मतलब अबे तक आएन नाय। चला, आउते होइहें, हमहू जाई तब तक गठरी उठरी बांध देई। का करे लागेन, अबे तक आएन नाय। हम हुआँ से लौटू आए, आ गठरी बांध तैयार कइ देहे आए, अबे तक पहुँचबे नाय भएन घरे। हमें तो लागत है ना, इनका गुड़ियो पीटे में ज्यादा ही मजा आवत है। कहो, आइ गया तू? हाँ, हाँ, आइ गए। काहे इतना लेट कइ दिहा? अरे, का बताई, गौना सब लड़कियन आइ गए ना, गुड़ियो पीटे में ज्यादा ही मजा आई है। अच्छा, अब आइ गया ना, हम गठरी तैयार कइ देहे। जा, तैयार होइके आवा, जा अपने दीदी के पहुँचाइ दे। ठीक है। हे रुका, ई तौलिया भीजी है ना? हाँ। लावा, एक आधा निरमो में छाँट के डाल दे। नहीं, नहीं, अबे ना देब। अरे, दई दे, जा। कहा तही ना देब ना। अरे, अब हमसे का शर्माता, जा तोहा कपड़े पहिने। अरे, तई नाहीं समझत है। का ना समझत है, बतावा? चड्ढी नाहीं पहिने। अरे राम, हाँ, तो ऐसे बतावा ना, चड्ढी नाहीं पहिने है, लेकिन तोहार चड्ढिया होई का गई? अरे, जितना जन हाथ रहे ना, सब चड्ढी चोरी होई गई। अच्छा? हाँ, हेरे, लेकिन पाए नाहीं। जा फिर तैयार होइके आवा, जा। अच्छा, ठीक है, जात ही। हे सुना। हाँ। कुछ पैसा होई दे दे, जाए बाजार से चड्ढी लेत आई, पहिन ले तब जाई। देखा, हमरे लगे पैसे वैसे नाहीं बा, चड्ढी हेरवाई गई है ना, अब तू बिना चड्ढी के जाबा, जा पैंट पहिन जा। अच्छा, ठीक है, गोसा जिन, जात ही। हाँ, जा। बतावा ले, इतना बड़ा होइ गया है, शादी बियाह होइ गया है, लड़किया लाग हैं, अपने गाड़ी गर्दन ख्याल नाहीं बा। गएन लड़कियन के चड्ढी हेरवाई चला आएन, अब वैसे न जइहें। का बा, कुछ कहत हो का हो? नाही, नाही, तोहका कुछ नाही कहत है, जल्दी से तैयार होइके आवा। अच्छा, ठीक है, आवत ही। हाँ। जात ही, हाँ? ठीक है, जा। अच्छा बतावा, एमे घुघरी रखे हो कि नाहीं? अरे राम हो, ओका तो हम नौचिया में बांध के रखे, गठरी में डाल भुलाइ गए। अरे जा, जल्दी लेके आओ ओका, अगर ना ले जाब ना, दीदी मारबो करे हमें। हाँ, हाँ, सही कहा था, लेके आवत ही, रुका। हाँ, लावा। जात ही अब ना। ठीक है, जा। जाई, हमहू तौलिए धोई डाई देई। अब गोड़ तो देहे ही रह जा, पूरा बराबर कइ देते। हाँ? ई बहिरा सार इतना जल्दी कहाँ से गोड़ देहेस? कतौ ई झूठ नाहीं बोलता है, रह जा देखी तौ। अरे बाप रे बाप, ये कुल गोड़े नाहीं है और ई सार कहता है हम गोड़ देहे, रह जा का सारे के बताइत है। ए बहिरा सारे, का रे हियाँ तो गोड़े नाहीं है रे। ए बहिरा, सार कहाँ बा ई जौन एका सुनात नाहीं है। ए, आई तोरवा, का हुआँ फैं फैं करता है? कुल गोड़ दीन है। पहले हमरे लगे आओ। अरे बाप रे बाप। ए बहिरा, बहिरा, ई सरवा कहाँ बा जौन एका सुनात नाहीं है। ससुर नहीं के, कहाँ अगवा आवत हा? अब हे चाप देब तना मर मुराई जाबा। सारे नहीं के, चल तोका मुखिया जी बुलावत हैं। आओ चल। अरे आराम से, आराम से। सुनत जात जा। हाँ मुखिया जी बोला। अब एकला देखत जा। हाँ देखत ही और आगे बोला। हाँ अनहरू ससुर, तू तो वैसे कहत हा जैसे तोरे दुनो अनहरी अकेले तोका पूरा हिंदुस्तान देखात रहा। ले मन पेंच मार दे। बेंच? किस बेंच मुखिया जी? अरे ससुर बेंच नाहीं, पेंच, पेंच। अच्छा पेंच। हाँ ले, एका एमेन मार दे। अच्छा एमे मार दी? हाँ एमेन मार दे और दूसरा वाले एमेन चपकाई दे और तीसरा वाले एमेन चपकाई दे। ठीक बा। हाँ, टांग दे। ला। अरे ससुर, एका टांग नाहीं कहत ही, एका कहत ही रस्सियम टांग दे। हाँ। यार, अबे तक केहू आई नाहीं। हाँ मुखिया जी, बतिया तू सही कहत हा। अबे तक कौनो सारे दूर दूर तक ना दिखात हैं। हाँ अनहरू, तू उनके दिखावे करत है। मुखिया जी, पूरा चड्ढी टांग दीन ही। अच्छा है? हाँ ठीक बा, ठीक बा। मुखिया जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा बचवा। लाइन में लगा, लाइन में, लाइन में लगाओ, लाइन में। हाँ? लाइन में लगाओ, लाइन में। हाँ, हाँ, ठीक बा, चिल्ला जिन। मुखिया जय राम। जय राम, जय राम। लाइन में लगा, लाइन में। मुखिया चाचा राम राम। राम राम बचवा, भले बाटा? हाँ मुखिया चाचा। आवा लाइन में लगा। अब अखाड़ा कंपटीशन चालू करवावत ही, जे जे आवत रही से कुदाई जात रहे हैं। तो अखाड़ा कंपटीशन कूदे से पहले सुन ले जा, अब की बार अखाड़ा कंपटीशन में इनाम में रखा है चड्ढी। जे सबसे आगे जाए ओका सबसे बेहतरीन साफ सेफ चड्ढी मिले, और जे दूसरे नंबर पे जाए थोड़ा छेदा छेदा रहे, और जे तीसरे नंबर पे एकदम थर्ड रहे ओका एकदम झरी चड्ढी मिले। अब जा जा कूदत जा, जे पहले नंबर पर पहले वो कूदे, ओकर बाद दूसरे नंबर वाले, ओकर बाद तीसरे नंबर वाले। अब जा। ठीक है मुखिया जी, जात है। पहले नंबर वाली चड्ढी तो मैं जीतब। हट। हाँ? हट ससुर नहीं के। नंबर 1 की जाई। अरे फरुआ उठाओ, फरुआ। हाँ? फरुआ, फरुआ। दिखात ना है। अरे चिन्हा की, चिन्हा, चिन्हा। हाँ, किस टीना मुखिया जी? अरे ससुर, लाइन कहत है, लाइन खींचे के। अच्छा। अरे, ई तो अखाड़ा कंपटीशन होत है और अखाड़ा इनामो में देखा कितना ढेर चड्ढिया रखी है। और हमारे पास चड्ढी हेरान बा। आज हम चड्ढी पहने ना ही। एक काम करी, अखाड़ा कूद के जाए, चड्ढी ले ले तो। हाँ, एका ले ले। नाहीं भाई, घुघुरी कुकुर सुकुर खा लेइहैं, हमें दे दी, हमें बिगड़बो करी। हाँ। अब अगला नंबर जाओ। का भाई, ये कुड़िया में कूद सकी थे? हाँ, हाँ, काहे ना, लाइन में लगा, लाइन में। अच्छा, अच्छा। अरे गठरी, ई केकर है? अच्छा, एकर ई मतलब है कि जेकर गठरी है, उ गा बा कुड़ी कूदई। और यहाँ गठरी में बहुत कीमती सामान होए, काहे से कि आज है गुड़िए, मौका बहुत मस्त है, एका लइके भाग जाई अपने घरे हम। अब एकरे बाद वाले जा। ये हमार गठरी काहे खोलता हो? रह जा सारे, तुमका बताई। पकड़, रह जा। का उनका लखत हाथ गया? अपन अपन काम करा, अगला नंबर जा, कूदा जा। उनका इनाम ले खोए खुदे यही। रुक, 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 रुक। रुका सारे यार, तुमका बताई। रह जा। अरे सरवा, ई हमार गठरी ले जाए जंगलों में, कानी कहाँ लुकाई गयो। जना कहा ओसी आगे गए नाहीं, नाहीं भे पता लाग मनई सेठ किन होत, पेल पाल देही हो जाए सही। जाए जा, एक गठरी गई का भवा, अबे हमार घुघुरी बची है, उस काम चलाए लेब, जाए देखी कुड़ी में कै नंबर पाए यही। हाँ। सबके कूद लेत गया हो, अब केहू बाकी त ना है? नहीं, नहीं मुखिया जी, अब केहू ना बाकी है। हाँ, हाँ, तो इनके तो पता ही है। पहला नंबर के आई बे? हाँ, भैया, तू ही आवा। ला, तू एक नंबर वाली ले, तू सबसे पहले आई यहाँ। का भैया, हम कैसे नंबर पाए? रुको, रुको, देखा ही तो बतावत ही, बतावत ही। अच्छा, अच्छा। अरे राजू, दूसरे नंबर पे तू ही ना आई है। हना ला, दो नंबर वाले तू ला पकड़ा। तीसरे नंबर वाला। हाँ, हाँ, हे भैया, तू ही आवा, आवा तू, तू ला, तीसरे नंबर पे आई ला। और भैया, तू का लखता? हना ला, एक बचा है ला, तू ला जा ला। ला। सबके वो अपन अपन इनाम पाई जात गया ना? मुखिया जी, हाँ, मुखिया जी। अब जा, जा। चला भाई, गठरी गई त गई, चड्ढिया त मिल गई। अरे छिदही है, अरे छिदही है का बा? जहाँ कुछ ना है तहाँ यही सही। एक काम करी, अब जाई दीदी खिया, कतौ रास्ता में ओढ़े आट पहिन लेब चड्ढी। हाँ। ए दीदी। भैया, आ गया? हाँ, आ गया। आवा। आवा। ए, तोहार दुआरवा ऊँच खाल बा। आवा। बैठा। केस भैया, अबकी कुछ लइ नाहीं आया? अरे दीदी, लावत बहुत कुछ रहे, लेकिन लाए नाहीं पाए। काहे भैया, भारी रहा का, साइकिल से ना आए? बताए होता, गाड़ी भेजवाई दे होइत। अरे साइकिलिए से आवत है, लेकिन रास्तों में ना। का भा रस्तों में? अरे पगली, पहले बतिये त पूरी सुन ले। हाँ, हाँ, बतावा। अरे दीदी, हम गठरी साइकिलिए से लावत रहे, लेकिन रास्तों में होत रहा अखाड़ा। अखाड़ा में इनामे में का रखा रहा, जानत हो? नहीं, नहीं भैया, बतावा। अरे चड्ढी रखी रही इनाम में, हमरे पास चड्ढी रही ना, हेराई गई रही। हम सोचे अखड़ो में कूद के चड्ढी जाई ले लेई, और जैसे हम कूड़ी कूदे चले, वैसे हमार गठरी लेके भागे लागेन। हम दौड़ाए तब, लेकिन पाए नाहीं। अच्छा। हाँ, हला ला, ये तोहार घुघुरी बची है, अबकी गुड़ो की काम चलावा। अच्छा, लावा। अरे, इहो न बचत, ई तो जना कहाँ हम गटइया में टांग के लेके गए रहे हैं। हाँ? हाँ। ठीक है। और भैया, घरे वाले सब ठीक हैं? हाँ दीदी, सब ठीक हैं घरे वाले। अच्छा। लेकिन ई बतावा, घरा जोड़ाए लागो, कदाए बतउबो नाहीं केहू। का करी भैया, कौनो प्लान नाहीं रहा, अचानक से प्लान बन गया, लागे जोड़वावे। चला ठीक है, नाहीं बताओ, कौनो बात नाहीं है, लेकिन लेंटाव दिन बताई दू, जहिया एक आध पूड़ी महू खाई जाई। हाँ, ठीक है। ठीक है जी, तब चलिए। जा। ठीक है। दीदी, जात ही। जा। चला, कम से कम घुघुरियो तो मिल गई, नहीं तो यहू ना मिलतई।